सड़कवा के हमरे जौन है, मिला है, दला, दला, मिला है, दला पाई गए हैं, घर भरे क दल पाया है। और ले परन, का हाल है? बढ़िया है। अरे आयन है, आइस का है? हाँ, का है? पानी में के परिवार दुनिया में दुश्मन का भी नाहीं दे। हैं, कोई बचा ना है, उतनी टाइम लोग आए हैं, पारू दे दो, खाना दे दो, कहाँ दे दी भाई? हमरे घर के सब गई हैं, उन्हें खिलावन खिया ही। ससुरो बड़ा बेइज्जती किहिन हमार। मारी नाक कटाई दिहिन। घर भर आए खाइन थरिया थरिया भर। अउ ओकरे बाद पन्नी मइहाँ बाँध के गए हैं। अउ गौवा मइहाँ हमरे नतिया भवा रहा, ओकरे बरहुन तो हुए। पूरे गौवा में आइस कौहाई दिहिस रहा बाप। अपना ही गवा रहा, कहि के आवा रहा। बड़ी बेइज्जती किहिस रहा, 4-6 हजार आदमी आइ गया रहा खाए। बहुत बेइज्जती कराई था। लाओ इन्हू के यहाँ चली हमहू, आज इनके यहाँ बरहिन तो है, आज बदला लेबे। जाई थे सबके यहाँ आइस कहि के आई। आज कोई छोड़ब ना, वही जोन देखा जाई। सबके यहाँ एक ओर से झरा झरा आइस कहब। अउ घर भरे कहब, वो कह पन्नी लेके आयो अउ दबाई खायो। चली भैया, साइकिल से चली तब भाई पार लागी, दूर बहुत पड़ जात है, बस दौड़त दौड़त में जाए के पड़ी। चलो भैया, कहे ई सबका साइकिल खड़ियाई, पल्ला दी बंद कर, पल्लवा बंद कर दी, नहीं कुकुर बिलार घुसे जात हैं और खाई भी आवत हैं सारे बिस्तर वही पे। हाँ, चलो भैया, सबके यहाँ एक ओर से कहे आई, वही जोन देखा जाए। बहुत हचका है। पहले इनके हियाँ और भैया के हियाँ कहि दी। लाओ चली भैया, यहाँ पर सोवत है, इनका पहले कही। भैया, ओ भैया। हाँ भैया, के हो? सोवत हो? हाँ, सोवत रहन। अरे, आइस वाइस आए नहीं कहा है? आइस का आया है? हाँ, हाँ। आओ, आओ, पहले दूरे दूर से कहबो, आओ। और भैया? अरे, डबरे काका, राम राम, बैठो। राम राम, राम राम। और ले परन, का हाल है? बढ़िया है। अरे आयन है, आइस का है? हाँ, का है? खिलावन के यहाँ आज बरही। हाँ, हाँ। तब वो आए रहा पछिला रहे, हम सोवत रहन, हम कहिन कि काका हो? हाँ, हाँ। हम कहेन बोलो भैया। हाँ, हाँ। कहिन रे आइस कहाँ आयन है? अच्छा, अच्छा, तो ठीक है, तो हम कहेन ठीक है, कहि दियो बढ़िया है, तो कहिन एक काम कियो, हम बहुत बिजी रहबे। हाँ। तो आयो भैया घर भर। अरे अब चाहे मैं कहे भैया, चाहे तू कहो। अब सुनो। आवा तो जाई। सुनो। हाँ। तू पन्निया ले आयो। तो तू परोसिया निकाल देबो? तू टेंशन काहे लिया हो, हम हन ना है। अब कोई देख लिया तो? अरे सब कुछ हम ही देखा। बे? हाँ, उनका वही पटीदार। हाँ, हाँ, हाँ। वो कुछ बोली ना कोई है मुँह पे यहाँ। तब ठीक है, तब कनवा पन्नियों तोहार भर दिया भाई। तब आज से चूल्हा उजरवाई दी। चूल्हा का करे को जुआई दिया हो, एमे ना करियो। कराई दी। हाँ। खाए खातिर। खाना अपने घरे इतनी टाइम ना बनाओ, घर भर आयो, ननके ननके लड़के लेके आयो, ननके ननके। अरे ठीक है, तब आई थे तब मिले। हाँ, हाँ। चलो अच्छा बा, ये बरखा बूंदी में यहाँ कहूँ आइस आइस मिलत नहीं रहा, बरही मिलेगा बल भर खाए। चलो दादा जी धई के हर कर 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 भर के लावो भी जाई घर का खातिर। अरे अम्मा, खाना वाना ना बनाओ, आज हम खाना लेके आए सबके संती, ठीक है? ठीक। कह दी, खाना ना तैयार हो गया है, अब बदरी बौखा के मौसम है, हाँ, जल्दी शुरू कराई दी, नहीं तो जौन है खाना सब बर्बाद हो जाई। अरे जोखन दास भाई, नमस्कार। अरे लईपरन भैया, नमस्कार, नमस्कार। अरे भैया, तनी लड़कवा के हमरे जौन है, मिला है, दला, दला, मिला है, दला पाई गए हैं, घर भरे क दल पाया है। आई? जब पहले भेजवाई दियो तो का करे आवत हो? आए रहा पटीदार तोरे, कही के बताई गए। पाया हन घर भर के दल पाया। अब जावा जाए पहुँचब। हम अइबे पारूस भी कहीं नहीं ले लियो, वहाँ आके ले लियो। हम ऐसे ही हो, नहीं कहे ना, ये के कही गई नहीं आई। अब कही गए भैया? बिल्कुल कही गए हैं। अरे आए रहा तोरे। के हमरे आवा रहा? पटीदार उन्हें जब रहे। अरे, ई तो हमें लागत है माई पूरा एकदम बिलवा के बहाई दी हो। ई तो हाथ जाई हम अब तैयार हो यार, वही तब ठीक है भैया, ठीक है, तब ठीक है भैया, जब कही गए हैं तब आयो भैया, आयो, आयो, ठीक है। चलो तो ठीक। बूढ़ा दादी बैठी है जरा। चलो भैया, अब कही गए हैं तो अब का करी? चलो, चलो, हम आए। ठीक भैया, ठीक, ठीक भैया, ठीक। ये तो बहुत डबराहवा जौन है, जो भूजे एकदम, जहाँ देखो जहाँ हमरे हाथ धो के पीछे पड़ा है। आओ यार, ये तो जौन है डबरहे जौन है, जो भूजे है हमार। आइस पहले गवा कहे हवा पूरे मोहल्ला में यहाँ, हैं, जहाँ देखो जहाँ पहुँचो जौन है, हैं, पता लागत है कि जौन है कहीं गए हैं। बताओ, कहो तो हमारी इज्जत लूट ले हैं। हैं? चली भैया, तनी लैपरन भाई के यहाँ आइस कह दी। हाँ, और का फर्ज? ओ लैपरन भैया। अरे हाँ खिलावन काका, नमस्ते। आओ, नमस्ते, नमस्ते। का हाल है भैया? बढ़िया है, अपने बताओ। अरे तो लैपरन भैया, आज जानत हो, बरही रहा घरा, तो कहा चलिए सिया कह दी। अच्छा, तो आइस का पूरी उरी व्यवस्था किया हन। अच्छा। जौन कुछ है। ये तो ऐसा कहि गया है, आए रहा। हैं? ऐसा कहि गया है। क्या कहेगा भैया? अरे, तोहर पटीदार कहि गया हो, क्या कहि गया? तो यार, बड़ा गड़बड़ काम करते हैं यार, डबरहे यार, इन्हें का बताई, हाथ धोए पीछे पड़ा है। जोने घरे जाओ, जोने घरे यही होत है कि भैया ऐसिया कहि गए हैं, और यहू नहीं एक जन के आइस कहि गए, उन्हें घर भरे का आइस कहि गए। बताई कौन दुश्मनी निकालते हैं भैया? तब लेपरन भैया तो ऐसे कहि गए हैं। हाँ, कहि गए हैं। घर भरे का आइस कहि गए हैं। घर भरे का आइस कहि गए हैं मने। बहुत गड़बड़ भवा हो। और जाने नहीं, हाँ? कहि गया है ड्रम वरम ले आयो, अपनो खायो प्लस गायो खवायो। अच्छा। हम दे देबे खाना निकाली के, तो हम कहन ठीक है, लेकिन ई कोई जाने ना, तोहर पटीदार हो कि दुश्मन हो, कौन में रही? अरे भैया, दुश्मन मिले सबेरे मगर मतलबी यार ना मिले। हाँ, और ये नहीं कि पटीदार भगवान दुश्मनो ना दे भैया। कि जोन है, एकदम जोन है, मार से पूरा नाके कटाए में बाजा हमरे। तो एक बिनती लेपन भैया, घर भरे पूरे गाँव मा आइस कहि गा है, जहाँ देखो जहाँ भैया, तो हमारी इज्जत जाई, जान लो बेकार हो जाई। हाँ? अब उतना हम व्यवस्था किया ना, हम जान लो। अच्छा। हाँ, तो अपने हिसाब से देखो, तो आए जाओ। से का देखिए भाई, आज तो हम घरे बोली भी है, खाना ना बनायो। चलो तो ठीक है, और का करो, मैं के देखब और का। ठीक है। करी? तो सोचन रहा कि खाबो करबो, ते के बांधे लाइब, गएबो खवाई, आज लागत है हम ही ना खाए पाए, ऐसा हाल है। ठीक है भैया, आयो अपने हिसाब से। ठीक, ठीक। चलो, तो देख ली। टेंशन ना लो, कम खावा जी, कम लावा जी। ठीक है, तो तुम देख ली, कुछ अगर हो पाओ तो कुछ बढ़वा लवा ली। हाँ, हाँ, हाँ। आए वो के हिसाब से जो मैं कहीं का है, वो डबरावा। तो कहो सही सौकेरे पता चल गया भैया, ना तो हमारा तो इज्जत जा रहा है। कि देखिए भीड़ लाग है। अरे सुनो, पूरे गाँव में घूम घूम के कहे से कि आइबो कियो और अपनो ड्रमो लायो, भाई के ले जाओ, अपनो खाओ, ना जाने कोने जमाना के जोने जोने वक्त दुश्मनी निकालते भैया। अब तू जाने, मैं जाने। अब ठीक है, आई थे वो 5 बजे। ठीक भैया, ठीक है, ठीक है, चलिए देख लिए हम। भैया देखी भोजन वोजन। अरे डबरा काका, राम राम। राम राम, राम राम। और का हाल है भैया? बहुत देर कर दियो और। कहाँ बहिन? अरे 8 बज गई। डबरा के यहाँ खनवा चलत है। अरे जाओ देखो चलत है कि नहीं चलत है, मैं तो लागत है सब खत्म हुई। 7 बजे? हैं? 7 बजे? अरे वो बनवाई नहीं पाई। देखी थे, चली थे, पहुंची थे। ये पहुंच तो गए ना आई। तो बटुआरा तो तोरा थे। रे लईपरन भैया, राम राम। राम राम भैया। का भैया? ठीक है, खनवा खवाओ, ऐसी ली हो रहा। तो भैया अभी तक कहाँ रहे हो? अब 7:30 जैसे बजा, तैसे कहना हम चली, भूख बहुत तेज लाग रहा। अरे, इतना जल्दी में भागे कि हम भैया, का बताए, हमरे घर के परिवार डब रहे रहे, ये पूरे गाँव में घर भरे का आइस कह के चला है। तो 500 के हम खाना बना रहे हैं, 1500 आदमी खाए चला गए। और मने घरा जौन हमार चूल्हवा उखरा पड़ा है वहाँ का। तो भैया जो बचा लिहा जाओ, का बताए भैया, हमरे पास कुछ और नहीं है। तो यही सब मने जूठे कूठ ले जाई। अब का बताए भैया, हमार परिवार नाक काट ले भैया, हमको मुँह दिखावे लायक नहीं रहे समाज में यार। भैया यही में आइस न लेन करो, आइस लियो कि घर भरे के खवाए न पाओ को भैया, तो आइस न लेन करो। हम देखो यार, पेट भैया, एकदम हम जौन है जो मेहरारू लड़कियां का खाई ले हैं घरे। तब देखी तो भैया कोई बचा कुचा जौन लिहा जाओ बाप ना है। तो लाओ सतुआ वतुआ लाओ घोर पी। सतुआ नहीं कुछ ना कुछ तो जरूर बचा होई, लिहा जाओ भैया। लेकिन हमार परिवार भी हमार नाक काट ले भैया, का होता मुँह दिखावे लायक ना रह गए। 500 के खाना बनाना आदमी के और 1500 आदमी खाए गए। अब तू आखिरी आदमी हो भैया जौन आयो हमरे के खाए दे। अरे अबहीं हम 7:30 बजा है, इसे कहो भैया। अब का बताई, परिवार कोई जन्म के हमार दुश्मनी निभावत है, पता ही ना है सारे के यहाँ के तो का देखो, बताई। जौन होए तौन बांध दो पन्निया। ठीक है, लाओ, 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 हम व्यवस्था कराई थे, हम व्यवस्था कराई थे, तो आप बंधवाई थे, ठीक है? ठीक है, ठीक है, चलो। और तनी रसगुल्लवा देखियो। हाँ, हाँ, रसगुल्लो मिल जाए, बचा होई तो मिली जरूर। ये अपने घर हो ना, बचा होई तो चाशनिये भर दियो। भैया, वो परिवार गलती अब का होते, हर घर गाँव में ऐसे याद है कहानी है, परिवार के माजरा जो है। एक काम करो भैया, चाशनिया दे दियो, बस वही लड़कन का अपने पियाई देबे। ना, बताई देबे कि ये तो हर लड़का भैया, हमारा लड़का, चाशनी तो ना ही देब, देब तो रसगुल्ला ही देब। अरे बताई देब कि खिलावन भैया के यहाँ कुछ बचबे नहीं करा तो अब का ले जाई? अरे तो मने परिवार हमारी बेइज्जती करेबे कि तुम बेइज्जती करावे लगे, उन्हीं का आदमी होगा। यही तो कहन भैया, चाशनिया दे दो, वही ले जा चटाक सवाई देबे। ना, ना, तो रसगुल्ला मिली, जो को बचावे खाना भी मिली। अपने परिवार समझो भैया। तो कुर्सी उर्सी हुआ तो बैठी। हाँ, हाँ, बैठो, बैठो, आओ। ले जोकन दास भैया, ये अपने आगे एक थरिया हमारे भैया, आप तो हमारे मेहमान हो, हमारे घर आओ तो मतलब मेहमान हो हमारे। एका तू खाओ, हमें खावा समझो। अब लड़कियां मेहरारू बच्चे कौन सा व्यवस्था पे कहेगा तू खाओ, तुम मेरे घर से खाली न जाओ। हमारे परिवार निकम्मा निकलेगा, सबका कैसे घर में काई, तो वो निकम्मा नहीं निकल जाए तो। मिले, तू खाओ। और रसगुल्ला नहीं लाई? सब मिले, सब मिले, तू खाओ बस। तो हम खाई थे, हाँ, अपन पेटवा कौनो खाओ, भरी। खाओ, हाँ, खाओ भैया, लड़कन बच्चन देखा जाए, चासनिया दे देबो, आई पियाई सब मिली भैया, सब मिली, विश्वास रखो। ठीक। चलिए भैया, लइपरन के यहाँ ऐसा कहीं से पटीदार उनके, चलिए देखिए। ए काका नमस्ते, का हाल है? नमस्ते, का हाल है? बढ़िया है। मिली उली खाए बा? अरे तू तो 9:30 बजे आए हो, एक जने 8 बजे आए हैं। तू तो बुआरा बंधावत रहे हो, तो के 9:30 बजे बतावत हो। जाओ, जाओ, जाओ। मिल जाई? हाँ, आए? जाओ, जाओ, जाओ। चलो। हमें ना बताओ पैसा। ठीक है। ए लइपरन काका नमस्ते। अरे भैया नमस्ते भैया, का हाल है? हाल तो बढ़िया, अब भूख बहुत तेज लाग है, लाओ कुछ है? मालवा? अब भैया हम का बताई, हमार तो ना करे में पटीदार भैया, 500 खाना बना रहे हैं, 1500 आदमी खाई गे। भैया हम अपने हिसाब से व्यवस्था करेंगे, हमार पटीदार मारे, हमार नाक काट लिए, मुँह दिखावे लायक ना है भैया। जब खावे के तोरे दम ना है, तो आइस का करे ले लेत हो हमें तू? हमरे के तू आयो रहा? और क्या कहा रहा? हमार पटीदार तो आज नहीं करा। का कहिस रहा? घर भर आयो? कहिस रहा कि जाओ। चुलिया उखाड़। अरे कहिस रहा कि जाओ, नहीं कहीं नहीं, तब आइस कहा आयन तो है। ठीक है भैया, जो कुछ मिले खाए पी लो भैया। तू कहा चाहे तेरे पटीदार। भैया हमार तो कहूँ मुँह दिखावे लायक ना रह गया, लेकिन जो बचा कुछ बेर उनको मैं एक बात बताइए, ये खाई लो। ये मेरा आइस आज के बाद लिहो ना हमार, ठीक है? जाओ अपन काम करो। का बताई, हमार तो कहूँ मुँह दिखावे लायक नहीं, लेकिन हमार जो पटीदार जब रहे हैं ना, ये एकदम माई हमारी इज्जत एकदम माटी मिलाई थी भैया। 500 के खाना बना रहे, 1500 आदमी खाए गे, कतना व्यवस्था करी सारे के यहाँ, का बताई। भगवान इनके पटीदार दुनिया में दुश्मन का भी नहीं दे। हैं, कोई बचा ना है, उतनी टाइम लोग आए हैं, पारू दे दो, खाना दे दो, कहाँ दे दी भाई?